बड़ा ठंडी के महीना बाटे यार ससुर। दादा, हमरे हगास लाग। अरे ससुर के नाती, घरवा में और केहू ना हो का, हमहीं चली हगावे तोहके? कहू नहीं। ससुर के नाती, जा डिब्बा में पानी भर के रख, हम आवत हई, जा। लाइता। चाचा, चला। चली। चल ससुर, यही ठंडी में, यही ससुर कचर बचर खात रहेला, हगास लागत रहेला ससुरा। ससुर, दिसंबर के महीना लास्ट चलत है, ठंडी रनी पड़त बाटे। 2-3 दिन बाद सन 2024 लाग जाई ससुर। हाँ, तो का करी? का करी? चल जल्दी जल्दी ससुर, ठंडी लग रहा है। अरे सारे, हेने कहाँ डिब्बा रखत है? होने चल हग चल के। चल, हेने हग ले। अरे ससुर के नाती, डिब्बा के पनियो गिरा देत हुआ का? ससुर, बड़ा बदबू आवत। अरे, का खइले रहले हस रे? अरे, कुछ खाए रहे। का खइले रहले हस रे, बताइए? ससुरा, पता नहीं कहाँ से एक बकचोद आवेले हैं। अरे ससुर के नाती, होने हगल बाटे, यहाँ बैठल बाड़ा हो। अरे, हेने बैठ जा ससुर। अच्छा दादा, यार एक बात बताओ यार। का हो? हम ये तोसे पूछे आए रहे ना यार। बताओ, बताओ। अच्छा ये बताओ यार, 2024 आवत है। हाँ, 2024 आवत है, तो बता का भाई? है ना? 2 दिन खाली 3 दिन बाकी है। हाँ, तब? अच्छा दादा, जैसे 2023 में हगा जाता है बैठ के, हाँ। का 2024 में हगा जाए यार? बड़ा बकचोद बाटे ससुर के नाती, का बे हगा मुँह से बंद कर देबे का रे? हम कही दादा यार, शायद यार चेंज हो जाए यार, 2024 में हगे तरीका यार। अरे ससुर के नाती, अबे नीचे गड़ करके हगत है, और जब 24 लाग जाए तो ससुर ऊपर गड़ करके हग लिए, बस। क्या बात कर दादा? अरे ससुर, तू ऐसे बकचोदन वाली बातें करत हुआ। 2024 में गाड़ ऊपर कैसे पड़ेगा? अरे बकचोदन ना ससुर, हम कहत हई नीचे गड़िया करके हगे के बारे। अच्छा, नीचे रहे ना? ससुर, ऐसा बकचोद आदमी बाटे। अच्छा दादा, दूसर बात ये है हमार। अच्छा दादा, एक बात हमका पूछे का है। अच्छा, ये बताओ यार, ये 2023 में हम तुम बैठ के पाद दीन जात रहा, का 2024 में पाद जाए यार? ये ससुर के नाती, अरे ससुर, 2023 में हगे मूते पादे के कहाँ से बात आ गई रे ससुर? अरे ससुर, वैसे तो हगे जाए, वैसे पादे के बा। हे दादा, हे दादा। का हो रे? हम मूती तो है, मूते के पड़े का? ओ ससुरा, अरे ससुर, तोहार मन करे हगिहा, तोहार मन करे मूतिहा, ससुर, हमसे काहे पूछत हुए रे? दादा यार, ई बकचोदना है का? शायद ई मूते, शायद मूते का, 2024 शायद मूते न का, शायद ऐसे रहे का ई? बताओ, जल्दी बताओ। आओ चाचा, रास्ता में चला, चला बतावा जी। चल, हाँ भाई, ले रे। चला। शौच ले। ले, शौच ले जाके, घर में शौच लिए, चल। चला यार, 2024 में केहू शौचे उचे ना, हगले खाली गांड ढीला पोंछ के निकल जाए हुआँ, चला। हाँ ससुर, हगवो चाट लिए ससुर नाती, खा ले, उठा के खा ले। ठीक है। ससुरा, 2024 में गू खा जाता। चला यार। दादा हो। का हो रे? तू बड़े खैचड़ है यार। जौन झपाटा मार रे ना ससुर, मूत मरबे ससुर के नाती। का यार बात, 2023 में अभी तक खच्चर जाता है, तू 2024 आए, यही तक बने रही है तू, कबाड़ की तरह यार। अरे रे ससुर के नाती, तोहरा के काहे दिक्कत होता रे? अरे तनी 2024 तनी ढंग से रहा कर तनी के। अरे 2024 की माँ की आँख ससुर के नाती, 2023 में ना पहिरनी तो करो जरूरी बा 2024 में पहिर के घूमी? अब का यार, नवा नवा सब पहिनी है यार, तुम्हें यार गंधेले तो पहिर का इनका। ससुर बात मत करिए, मार दे थपड़ा, मूत मरबे सुन ले। मार दिखाओ। अरे ससुर, तू का करे, इल्ले हमरे लगे हगे मूते के पूछे खातिर? गुस्सा दो ही मार दे, जान ले बहन। अरे बात करे ढुआ मारे के, तोहरा के तो हम पटक, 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 पटक के मारब रे। बुढ़ऊ गुस्सा दिवा दे हमें तो जान लिया। निकल जा हियाँ से, जा हियाँ से। बुढ़वा नहीं तो। छोड़ दे, मार भड़ाक चले रहे तू हियाँ से। बुढ़ापे में बुढ़वा से ना बड़ी है, जोन चुचुइया नहीं है ना, कि तू ले ले बाड़े ना, मार दिया तो ससुर नाती अंडा के नियन। अरे, अरे। अंडा नियन है, अंडा नियन हमका तो। बड़ा खैचन लौंडा बाटे। आ ये मेरे मरब टूटा मुख मर। भाग हियाँ से, भाग।